उमर के भी नाही खतम साथ होई, उमर के भी नाही खतम साथ होई, कबर पे भी अइबू त मुलाकात होई, कबर पे भी अइबू त मुलाकात होई। अरे छेदी काका, एतना जोर के ठंडी है अउर तुहका आशिकी सूझा है, अउर उहो खाए वाला नाही, करे वाला। आय? अरे लाग जाई ठंडी, निपटिन जाबो, 13 दिन पूड़ी खाए के मिली। नाई तो जाओ कहूँ आग वाग जलाए के बैठ के तापो। बे बुड़बक, इहो कौनो ठंडी हुए? ठंडी हमरे जमाना मा परत रही। बचौ तू, हमार पुरान हड्डी हुए, यहमा कुछु न हुई। तू हमार चिंता न करो छेदी काका, तुहैं पता नाई है ठंडी काव कहत है। काव कहत है? कहत है लड़कन का हम कुछ बोलब नाई, अउर जवान हुए सग भाई। लड़कन का कुछ बोलब नाई, जवान हुए सग भाई, अउर बुढ़वन का हम छोड़ब नाई, चाहे ओढ़े 60 रजाई। अउर बुढ़वन का हम छोड़ब नाई, चाहे ओढ़े 60 रजाई। तब तो निकल लिए दियो पतली गली से। अबहीं हमार सदियो बियाह नाई भय है। अबहीं दुनिया ठीक तरह से देखबो नाई किहे हन हम। अब दुनिया नाई, कुछ अउर देखे के उमर होइ गए है तोहार। दुनिया जवन देखे के रहा देख भयो है। अरे अबहीं उमरिये कवन भय है हमार बे? अउर का, अबहीं किहे तू पैदा भयो है। देख, उल्टा ना बोल तो नीक रहे। हमहीं उल्टा बोलते ही। अरे छेदी काका, तोहरे भले के लिए कहित है, कहूँ ठंडी वंडी लाग गई, वह से बढ़िया है घरे बैठा रहो आग जलाई के। वैसे कल्लू, तै भले खर कहत ही, लेकिन बहुत बढ़िया लड़का है। हम तो हमेशा से कहित है, तै कमाल के लड़का है। छेदी काका, कुल बर्दाश्त है, लेकिन ई मजाक नाई बर्दाश्त है। मजाक नाई, सही कहित है बे। हम जाइत है, यही लागे अपने मम्मी से कहित है कि छेदी काका कहत रहे तै कमाल के लड़का हुअस। हमरे मम्मी तो हमेशा हम्मे कहथिन कि तै हमार लड़का हुअस, अपने पापा के लड़का हुअस। अरे गदहा, हम कमाल नाऊ के बात नाई किहन है। हमरे कहे के मतलब तै बहुत कलाकार लड़का है, तै बहुत होशियार लड़का है। अरे तो ऐसे कहे के चाही ना। हाँ ससुरा, टेंशन बाढ़ गवा रहा हम्मे। अच्छा, तै यहाँ से चला जाती तो बड़ा नीक रहा। तुअर कुछ ज्यादा दिमाग काम करे लागी है। हाँ, सही कहत हो यार। हे भैया, मेहरारुन के बात अउर पंडित जी के कथा भले समझ में आवे चाहे ना आवे, लेकिन सुने के जरूर परत है। साला बाहरे केतनो बनाए रहो, लोग केतनो इज्जत करें, लेकिन घरे एतने है। किसी जमाने में हमारा भी जलवा था। अच्छा बड़के बप्पा, फिर? फिर का, शादी होई गवा, सब होई गवा सत्यानाश, हाल देख लियो अब। तो हम करी कि ना बड़के बप्पा? ना कर भैया, बड़ी सासत है, आम का आम ना कह पइबो, इमली का इमली। बड़के बप्पा जेसे पूछो तेई है कहत है, लेकिन अपना अपना कई के बैठा है। शादी ऊ लड्डू हुए कि खाओ तो पछताओ और ना खाओ तबो पछताओ, तो काहे न खाए के पछताए। देख, तोसे तो बतुआए न मिली, तोसे बतुआए मिली तब जब हाथ मा सोटा हुए। हियाँ वैसे सुलगी परी है और न सुलगाओ। जाए दे, हम्मे आपन काम करे दे। ई तू आपन काम थोड़ी न करत हो, ई तू बड़की अम्मा के काम करत हो। ई गोबर बहाइब, बर्तन माजब, खाना बनाइब, ई कुल बड़की अम्मा के काम हुए। हे भैया, ई तो पहिले लागत है कवन काम केकर हुए। शादी बियाह के बाद ई सब भुलाए जाए के परत है। का हो चिरौजी लाल, तू का मुँह बनाए हो? तोहार लैटरी वैटरी लाग गए है का? एतना खुश हो? नाही यार, अरे मलकिन हमरे कल्हियाँ गए रही बजारे। तो बजारे जाए पे तू एतना खुश हो? अरे नाही, बात पूरी सुनौ तो। गए रही बजार, साड़ी लाई है 9500 के। रहि गयो भट्ठ गंवार, 9500 पानी में बोरी आई, और तू खुश हयो आए। तकलीफ हमहू का बहुत रहा, करेजा पाथर करे रहेन, का करी भइया। कल्हिये से माहुर यस खाए बैठा रहेन, चीरौ तो खून नाही देही मा। बुरा न मानेव चिरौंजी लाल, जब तक बउरहे हैं धरती पर, तब तक होशियारे खाए बगैर नाई मरिहैं। बताओ, 9500 के साड़ी, अरे 500 के लइ लियो, उहो सड़िए रही यार। बात सहिए है, समझ में हमरे आवत है, लेकिन वकरे नाई। ई बताओ, खुश काहे क हौ तब? खुश यसे हन कि उहे सड़िया लइके मलकिन हमरे गई ही तोहरे घरा। होई गए सत्यानाश। उठाओ जल्दी झिनकू के अम्मा। Hello, hello. हाँ, सुनित है, बहिर नाई है। अरे झिनकू क अम्मा, घर से जल्दी भागो, बम गिरे वाला है। बे भला बे, तुहका कौनो चूतिया बनाइस। हे देखो, चिरौंजी भइया के दुलहिन आई है, साड़ी लइके, उहो 9500 के। तू हमें खरती कहिया खरीदबो? फोन रखो झिनकू के अम्मा, बम गिर गवा। तू यार अपना तो चैन से जीतेउ नाई, हमहू का नाई जिए देतेउ। अरे तो का करी भइया हम? अब बताओ, महाभारत शुरू हो गई घर में। जब तक 9500 का चूना लगेगा नहीं, तब तक महाभारत शांत नहीं होगा। सही बात बताएं हम तुमको, दुकान वाले से सेटिंग थी हमारी, 950 में जीरो बढ़वा दिए थे हम। तो ये बात मैं भी बता दूंगा मोटकी को कि 950 वाली ले लो, उनके बराबर की रहोगी। अरे लेकिन मनिहैं तब तो ना। हाँ, बात तो सही है कहत हौ यार, लाग गवा बम्फर चूना।